अरे भौजी, का पहलवानी कर रहे हो? अरे पहलवानी का करेन, कल कलुआ के साँप निकरि आवा रहे ना, तो बारिश का महीना, हम कहे घास बड़ी बड़ी होइ गई, हम कहे छोल डारी, वह साफ करत रहन। सही कह रहे हो भौजी, बारिश का महीना दुआरे खरझार नहीं ठिकात। अरे तो तुम काहे परेशान हो? लड़कवा तो कह दो आधा घंटा में घास छोल के बाहर कर दे। अब तुम औरत वाली जात फरुआ चला पइहो का? लड़कवन का बुलाओ। अरे भैया, लड़कवा तो दुइ दुइ ठइया है, पर नास कटे कहाँ काम सुनत हैं। थक हार के हम सुबेरे ते चिल्लान, थक हार के हमहीं का करे का पड़ी का। हैं? ये तो नई बात बता रहे हो भौजी तुम। यो बताओ, अच्छा, महतारी बाप ते लड़का है कि लड़का ते महतारी बाप है? ऐस कैसे लड़का है जो महतारी बाप के कहा ना मानी? तुम छूट देने हो भौजी, लड़कन के इतनी छूट ना देक चाहिए। छूट का भैया, आजकल अपन मर्यादा बचावे के पड़े। आजकल के लड़कन के तो जनते हो तुम, गुस्सा नाके में धरा है, छोटी छोटी बातन में घर से भागे की धमकी देत हैं। अरे भौजी, पता नहीं कैसे बात कर रहे हो। हमरेउ लड़का है, एक आँखी दिखा दे ना, चड्ढी में पेशाब कर दे। लड़कन का ढील नहीं दिए, मारित है, बल भर मारा। भौजी, खाली कायदे दुइ दिन लबदा चला दो भाई, लाइन तो हो जाए, तुम मर ही नहीं पा रहे हो। हे ज्ञान की दुकान, चलो आगे बढ़ो। वो नहीं मारे पा रहे तो तुम मार लेओ आके। अपन घर का देख नहीं पा रहे हो, दूसरे के घर का न्याव करे चल दीन हो। अपने बड़े से ऐसे बात करी जात ही का? रात भोजन मार दे।